अहो माय डियर। बड़के बप्पा, बड़की अम्मा तो चाय पानी पी के गई। काव कहत है भैया, एतना कहो बाऊ, हम मरी जाबे, ना कहो। काहे बड़के बप्पा, तू काहे मरी जाबो यार? अरे भैया, उ का है ना, एतना खुशी हम बर्दाश्त नाहीं कर पाइब। अच्छा, और तो और एकरे चक्कर मा एतना उधारी होइ गया है कि हमें आत्महत्या कर ले परी बाऊ। अरे मर्दवा, वो निपट नाई गई है, खेते गई है, और उनके चक्कर में तू का बिलान जात है एकदम? हाँ? तो सुन, तय है लुल्ल एकदम। उन्हें देखे है, मने बुलडोजर यस he, और वो तो भी नहीं है, छह सात बासी रोटी चाप डारत ही एकदम। बड़की अम्मा कहत ही कि तू ढेर खात हो। मने हमें देख के तुहे लागत है कि एक डेढ़ रोटी से ऊपर खाई ली थे? नाई, कुछ कुछ बात है तो तोहरो सही है, बात नाई है। हमारे 1 मीटर कपड़ा मा कुर्ता पैजामा दोनों सी जात है और झोरवा बनावे खातिर बची जात है कपड़वा, ठीक है? मने उनके महारानी के 3.5 मीटर महिया एक ठो चिंदियो नाई बचत है। तो तुही बताओ कि अब हम भिखार होइ जाब कि नाई होइ जाब? रहीसी तुमसे बतियाई तो तुहें यकीन नाई परी, विश्वास नाई परी। हमरे बाबा के 12 तल्ला के हवेली रहा। हवेली मतलब फ्लोर तो? हाँ, हाँ, अंग्रेज के औलाद, हमरे जमाना में तल्ला ही कहत रहे। तो सोच ले, 200-250 साल पहिले उनके हवेली में लिफ्ट लाग रहा, और जौन कपड़ा एक दाई पहिन लेत रहे, ओका दोबारा पहिनते ही नहीं रहे। हाँ? पहले रहत है का? अरे नाही यार, एतना रईस रहे वह सब है कि एक कपड़वा जौन पहिन लेत रहे, ओका दोबारा पहिनते ही नहीं रहे। अच्छा, अच्छा, तो यस कहो ना। हाँ? और सवेरे सवेरे ना बीसन मनई लाइन लगाए रहत रहे। एतना कर्जा खाए रहे मर्दे कि सवेरे सवेरे कर्जा मांगे वाले लाइन लगाए रहे। नाही यार, एतना मनई सुबेरे सुबेरे आवत रहे काम मांगे कि जमींदार हो बाऊ, काम वाम बताओ, कई वही दी कुलिए। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है। सुनो कल्लू, वो देख रहे हो, खपड़े के घर में लोहे का गेट लगा है, बाप दादे के जमाने का है। पहिले, पहिले हमरो जिंदगी बहुत हंसी खुशी, खूबसूरत, ब्यूटीफुल रही। अच्छा, अच्छा, फिर? हाँ? फिर का, फिर होई गवा शादी, होई गवा सत्यानाश, और का? मने भगवान यार, कहे के नाई चाही। मने यही मेरा अत्याचार, कहाँ हम और कहाँ मोटकी। मने एतना खराब किस्मत हमार हो, समझ लो काला पानी काटत है बनवारी। कही तो कैसे कही बाऊ, दर्द आपन के का कही। ऐसे है यह बड़के बप्पा। लिखा परदेस किस्मत में, वतन को याद क्या करना। लिखा परदेस किस्मत में, वतन को याद क्या करना। जहाँ हो बेदर्द हाकिम, वहाँ फरियाद क्या करना। वाह वाह बड़के बप्पा, वाह वाह बड़के बप्पा, क्या शायरी मारा एकदम। मने कलुआ, तोही बताओ, ईमानदारी से बताए कि प्रेमिका एतना खूबसूरत और अच्छे विचार के होत ही और मेहररुआ एतना खड़ूस काहे होत ही? बड़के बप्पा, हमार तो अनुभव ई कहत है कि वह खड़ूस नाई होत ही। ई जौन अरिया बगलिया वाली दुइ चार जनी होत ही, उन्हीं करामात हुए। तब का, हर गली में, हर गांव में, हर मोहल्ला में दुइ चार जनी होत ही माइंड वॉश करे वाली। उनके काम ई मेर रहत है कि जब तक आधे गांव में चुगली ना बतियाई लिए, तब तक उनके पेटवा में हौली। जब पूरा चुगली बतियाई ली है, दुनिया के बुराई कई ली है, तब कही है कि हमसे कोनो मतलब ही नहीं है, हम तो केहू बुराई करते ही नहीं है। पता नहीं यार कल्लू, जब मैं मोट मनई के देख लेता हूँ तो खुनवा एकदम खौली जात है भाई। तहार कमाई खात होइहैं, यही लिए तहार करेजा दुखात है। अरे, अरे, अरे झिनकू क अम्मा, तू कब आयु? उहै, जब तू गनवा गावत रहेउ। तुहैं कुछ थोड़ी ना कहे हन झिनकू क अम्मा। अच्छा, दहिनी बरत रहेउ, अब लबड़ी बरबो? अच्छा यार, तू ही बताओ, हम काव कहे हन तुहैं? अच्छा, इहे तो कहेउ है, मोट मनइन का देखी थे तो हमार खून खौलत है। हाँ, बिल्कुल इहे कहत रहेन, बात पे अपने एकदम अटल रही थे। हाँ, तो काव कहत रहेन हम, मोट मनइन के देखे हमार खून खौलत है। और तू के हो? तू हमार मेहरारू हो। मेहरारून का नमवे नहीं लिहे हन हम, बस। झिनकू के बप्पा, हमरे मतिया मरा रहा, हमही नहीं समझ पाएन, उ अबा परे जाए। ठीक है झिनकू के बप्पा, बैठा, हम चाय बनाए लाई। यह कहइ जात रहन झिनकू क अम्मा, मुँह का जबान छोड़ लिहू। साला इतना दिमाग ना लगाओ तो देह कथरी होइ जाए। हे ऊपर वाले, कौन सी कलम से तकदीर लिखे हो हमारी? अरे हाँ, अकलिया नाई तो सकलिया ठीक दियक रहा, और सकलिया नाई तो अकलिया ठीक दियक रहा, तहार तो दोनों रच दिहिन ही। झिनकू के बप्पा, चायवा लियो। बड़के बप्पा, बड़ी सेवा होत है तहार। दाल मा कुछ काला होई। हे मोटकी। का हो झिनकू के बप्पा? मने कवन मेर चाय ले आए है? ना एमे चीनी जान पड़े, ना एमे चाय पत्ती जान पड़े, ना एमे दूध जान पड़े। अरे नास कटाऊ, उ चाय नाई पानी हो, चाहवा बनत लाइत है। हँसो ना भैया बाबू लोग, वीडियो कैसन लागन हमार? अच्छा लागे तो कमेंट जरूर करो और हमार वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर लो। ऐसे ऐसे बढ़िया कॉमेडी वीडियो देखो आप लोग, हँसा करो दिन भर।